करन कंसा पापी तउ बड़। अरे बहिनी, जा बहिनी, भुलाइ गए हो। अरे फिर से कहा तनी। ए भइया बहिनी लोगन, वीडियो शुरू होए से पहिले इस चैनल का सब्सक्राइब जरूर कइ लिया जाए। और भइया, वीडियो ना के नीचवा ऐसे लाल लाल बटन होए, बस ओका दबाइ के करिया कइ दिया जाए। और ओकरे बाद मा ऐसे ऊपर वाली घंटियो दबाइ दिया जाए। पाँव लागी नेताइन काकी। जिया, नीके रहा बहिनी। और हो बहिनी, और बतावा, घर परिवार मा सब नीक है? हाँ काकी, अरे नेताइन काकी, सब बढ़िया बा हो काकी, सब नीके बा। अरे बहिनी, सुने रहन तोहार बुढ़ऊ चोटाइ गए रहे, का भा रहा बहिनी? अरे काकी, जिन पूछा काकी बुढ़ऊ का हाल चाल, जनतू नाय काकी। अरे बुढ़ऊ के दशा बा बड़ी खराब। अरे बहिनी, का होइगा हो, काहे इतना रिसियानी जाती है? अरे काकी, का बताई तुमसे, अरे जनते हो, अरे बूढ़े हड्डी मा जब ताकत ही नाई ना, नाई उतना जोर पुरवत, त कौन जरूरत बा इतना ताव देखावे का? अरे जनतू ना काकी, अरे परसुइये के तो बात ही हुए। ए काकी, हम कहन, "ए बाबा, बाबा चलो खाइ लियो।" तो कहिन कि "ए जाई पहिले देखी गइयन का चारा पानी भवा है कि नाय भवा है।" ए काकी, तुमसे काव बताए काकी, केतना कहन कि नाही बाबा, चारा पानी गोबर सब कुछ भवा बा, लेकिन नाही माने। अरे बहिनी, यस बात ही हो का? हाँ काकी, अरे जनतू नाय काकी, अरे पानी बरसत रहा, यही तरह के पानी बरसत रहा, और बहिरे मारे चहटा के, मारे चहटा के, इतना सरकाल भवा रहा, केतना मना करन, "हे बाबा, ना जा, ना जा, नाय कहूँ गिर उरी जाबा, तो हड्डी वड्डी जाए टूट।" लेकिन जानू काकी, माने नाय वे बुढ़ऊ। हाँ? काकी, जब नाय माने, तो हमहू कहन, "जा देख लिया, जा देख लिया, अपन तोहरे जरा मा परतोख होइ जाए।" ए बहिनी, उनके तोहरे सबकी बाती का मनो विश्वास नाई भवा। अरे काकी, नाई माने और चला गए। आ गए काकी, जैसे वही अड़हुलवा के फुलवा के लगा पहुँचे, आ काकी तुमसे काव बताई, जवन चटाक से गिरे कि हड्डी वड्डी गई टूट बन के। आई दैया, हे बहिनी, हड्डी अउ टूट गए उनके। हाँ काकी, अब का बतौबे करी, एक तो वैसे लॉकडाउन लाग रहा, न कौनो कमाही, न कौनो धमाही। अब बुढ़ऊ और खर्चा में खर्चा बढ़ाए हैं। अब अस्पताल में भर्ती हैं, अब चला उनहु के सुई दवाई करावा, उहो एक खर्चा बढ़वाए हैं। अरे काकी, वैसे आराम बा बुढ़ऊ का, नीक होइ जइहें दुइ चार छह दिना में। अरे काकी, और कुछ सुनी उनी नाई? अरे कौनो बात नाई सुनियो? अरे नाही बहिनी, हम तो कौनो बात ना सुनेन, का बात बा? अरे काकी, जा काकी, कहाँ रहत हो काकी? मने लंका जरी जाए और रावण के पता न रहे। अरे बहिनी, तोहरे पाड़े काका जौन है, अरे वही टिबुलिया पे 1 बीघा भुट्टा बैठाए दिहे हैं। अरे बहिनी, का तुमसे कही, भुट्टा का बैठाए दिहे हैं, हमरे जियरा का काल कई दिहे हैं। अच्छा, ए बहिनी, उहे भुट्टा दिन रात रखाई थी, न कहूँ आए पाई और न कहूँ जाए पाई। हाँ चाची, तब्बे तो ढेर दिना से देखाबे नाई करियो, देखाती नाई रहियो कि हमहू सोचत रहन कि काकी रहत ही कहाँ, कहियो देखाबो नाई करती। ए काकी, जानियो, अरे बरमाइन चाची आई रही और सोहर गावे का बोलाए हैं, नाती भवा बा उनके। अरे बहिनी, उनके छोटकी नतिनिया तो 1.5-2 साल के होए और तीन नातिन तो पहिले ही से रही हमरी जान। हाँ काकी, अरे जनतू नाय, तीन बिटियवे रही और तीन बिटियवन पे एक ठो नाती भवा बा उनके। अरे नतिया भवा, बड़ी खुश रही बरमाइन, अरे बड़ी खुश रही। अरे घरे घरे बायन बाँटत रही। ए बहिनी, खुशी के बात तो हइये है हो, तो फिर बोलाए हैं तो चला जाए बहिनी, सोहर नटका सब गावा जाए। गावा हो पड़ाइन काकी, गावा। चला बहिनी, जब इहे इतना बा, चला हमहिन श्री गणेश कइ देई। कहवा जनमे कंसा पापी तउ बड़ा उतपाती, तउ बड़ा उतपाती नी हो। सखी कहवा जनमे भगवान तउ मथवा तिलक सोहै, मथवा तिलक सोहै हो। कहवा जनमे कंसा पापी तउ बड़ा उतपाती, तउ बड़ा उतपाती हो। मथुरा में जन्मे कंसा पापी तू बड़ा उत्पाती, पापी तू बड़ा उत्पाती, पापी हो सखी गोकुल में जन्मे तिलक भले, तिलक भले सोहई हो। काऊ करन कंसा पापी तू बड़ा उत्पाती, तू बड़ा उत्पाती हो सखी, काऊ करन भगवान तिलक भले सोहई, तिलक भले सोहई हो। काऊ करन कंसा पापी तू बड़ा अरे बहिनी, जा बहिनी, भुलाई गए हो। अरे फिर से कहा तनी। पाप करन कंसा पापी तू बड़ा उत्पाती, तू बड़ा उत्पाती हो सखी, पुण्य करन भगवान तिलक भले सोहई, तिलक भले सोहई हो। पाप करन कंसा पापी तू बड़ा उत्पाती, तू बड़ा उत्पाती हो सखी, पुण्य करन भगवान तिलक भला सोहई, तिलक भला सोहई हो। ए पराइन बहिनी, बड़ा नीक सोहर गायू, मन खुश होइ गया हो। चला हो बरमाइन चाची, अब चला जाए, अब घरे हो के खाना पानी करे के बा। और चला आपन सठौरा उठौरा बाँटि दिया सबका, और लड्डू वड्डू खाई, और चली घरे सब जनी आपन घर के काम काज करा जाए। ए दीदी बहिनी लोगन से सादर प्रणाम बा। और चली बहिनी लोगन, घरे के काम काज देखा जाए, फिर कहियो भेंट मुलाकात होई। जात जात भैया बहिनी वीडियो का लाइक और शेयर जरूर कर दिया जाए और हमरे यही नौकी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए भैया, ताकि आप सबका बहुत बढ़िया बढ़िया मजेदार कॉमेडी वीडियो देखे का मिला करे।